Hello guys, hi. हाय। भैया, हमसे जात ही वीडियो बनवाए आज, और ये हमार पूरा टीम तैयार बा। यहाँ देखा, भीमराज भैया आज इनका नया रोल दिया गया, पहली बार हमरे साथे जाते हैं वीडियो में काम करे खातिर, इंस्पेक्टर को रोल करते हैं। भैया। और ये छोटे दरोगा हैं। जवन गलती कसूर आप सबसे, हमसे भइल बा, नमस्ते। सब माफ कर दिया। हमारे चैनल को सब्सक्राइब करें भैया। आप हमारे वीडियो को सब्सक्राइब और चैनल को ढेर ज्यादा शेयर करें। हाँ, शेयर करें। शेयर करें, हाँ। संदीप भैया, तुम कुछ कहा? भैया नमस्ते। भैया, हम तो धोधा है। धोधा है, ये है तो एकदम बोका है। हम बोका है। हाँ। ये हमें बोका बनाए रहत हैं भैया। वो तो है, ये है, ये तो सब देखत है ना। सब देखत है ये। कमेंट में जरूर बताइए ये सब आप। भैया, जौन गलती होई, माफ कर जाए। हाँ, अब धीरे धीरे वीडियो बनावत आत गए भैया। बनावत आत गए। और आप सब ये वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिए, कमेंट में जरूर लिखिए कैसन हमार सब वीडियो लाग। और आज जौन वीडियो बनावा जात हत गई, वो शाम तलक मतलब डल जाए, भाई एडिट किया जाए। ओकरे बाद हमारे एडिटर हमारे नहीं संदीप भैया हैं, और लगभग वीडियो शाम के 5-6 बजे के बाद तक डल जाए। और आप सब भरपूर आनंद लिहें, और जौन कौन कमी होए या कौनो बात होए तो कमेंट में जरूर बताइए। अरे हमारे गोरेलाल भैया कैमरा मैन भैया, इन्हें दिखाई दे, देखा अपन कैमरा वैमरा लेके तैयार हैं, स्टैंड उस्टैंड लेके तैयार हैं भैया। और देखा बार बार बार, अरे बहुत मेहनत करत हैं ये, हमेशा कैमरा के पीछे रहत हैं, नहीं मारा इनका दिखाई दिन जाते अच्छी तरह से कि आप सब पहचान लें कि कैमरा मैन नहीं यहाँ। तो भैया, ठीक भैया। आप सबके हाथ जोड़ के भैया, नमस्ते। नमस्ते। और अपन ख्याल करिए। ठीक है, बाय। देखा।